यार, जल्दी टाइम होता है, जौन है मांग ली, नहीं तो जौन है बहुत संझा हो गया, अन्हार हो गया, दिक्कत हो। ये खड़ा हुआ तो कौने गाँव में चला जाए? कहो जोखी राम, कौने में चला जाए? बगिया पुरवा में चले के है। बगिया पुरवा? हाँ। बगिया पुरवा तो यार कौनो में है, देखे ना यही। चला, हम देखे है ना, आवा। अब कहाँ हम चला जाता है, अन्हरा तो अन्हरा, खुदे जौन है। अरे हम कहे ही कहती हम बा रस्तवा। अरे तू आन्हर रहा, तू आन्हर होके कहाँ तोका रास्ता दिखाता है, हमारे आँखी से दिखाता है कि तू। चला फिर सलाह करा, कौन में चले के है, चलबे तब तो अगवा। हाँ? वो बगीवा में कहाँ घर गाँव है? अरे तो हमका दिखाते ना, बस हम कौन में बताई तोका अब। चला आवा। चला। क्या है भैया? अरे क्या है दुल्हन के वहाँ? बाकी ये घर अब के है मनइयन। आवा, भिखारी है, भीख दे जा। भिखारी है ही। जा कुछ लेत आवा। हाँ। आवा, ऐसे बैठ जा। बैठबे? हाँ, बैठ जाते हैं यहीं। कब बस चलता आवता है, थक गा होबे। हाँ, छोड़ा डंडवा तो ही देख ली कहाँ बैठे लाए बा। हाँ, बैठ जा। सोचा कि हाँ, समता रहा जमीन, बैठ जा। लावा। लेके रहा, डाल ले। ले, कुछ पिसान उसान दाल ओल नहीं है? नहीं भैया, हम गरीब है, दाल चावल दे दिए है। अरे। हमार पति बहुत खर्चल बा। अरे तनिक दाल लेत आवा, तनिक आटा लेत आवा, 1 किलो दाल लेत आवा, 1 किलो आटा लेत आवा तू। हाँ? इतना बढ़िया मनई होई हो, भिखारी भा है, कहूँ फरसल डलौता तब तो सब पैसा पाउता। अरे हमरे सतवा यो आँखिया आन्हर रहा है। अच्छा, ये देख ले, देखा दोनों आँखी चूर है। हाँ। का करी? ठीक बा। जा जौन कुछ लेता। आ कहा था सुना मलकिन, एहमे बड़ा सूढ़ी हमका देखात है। वही तो हम खाई थे, सूढ़ा सूढ़ा। इहे खात हो? हाँ, पछोर बनाई ले थे। चला तो फिर हमरे तो मलकिनियो ना आया है पछोरे बनवा। अरे बनाई ली है। चला, अब दलिया उलिया ना देबू? दाल साल ना आ जाता है। तनी कटवाई लेता हमारा। आटा उटा ना आ जाता है। अब तक का खात हो ये निशान चौरे? हमारे निशान चौरे बनत है। तो कैसे, जा दे। अच्छा, एक काम करा, दिन दा दाल आटा, हाँ। ऊ लेता आवा, का कहती, पैसा लेता आवा। अब पैसों के झंझट करबे। जा तनिक लेता आवा, तू मलकिन देखता है, का गिर पड़ गया है, दवाई ला, ना, ना तो देता ही है, ना ही दे ना पैसे। हाँ, बस, तो ही अच्छा के है। ले आओ। जा, धन्यवाद। चली दूसरे किया हो, जोखुराम। चला। चले? चला। चला। तैयार है ना? चला, उठा। चला। अरे, हमार रुका यार। भैया जिंदाबाद है। का बा? तनी गुटको उटको खाइ ली। डंडवा छोड़बे? हाँ, खाइ ला, खाइ ला, खाइ ला गुटको उटको। निकारी। खाइ ला। गुटको यार। चल यार, का करता है? 1 घंटा गुटका ले रहे यार, घर टोवत है, कहाँ गिर गवा? गुटका टोवता है? अरे, ये हमारा चप्पल है, गोड़ा। कहाँ? या, देख। अरे यार, गुटकवा लेहे रहे यार। का हमारे धोतिया, तो लुंगिया में ले, अरे यार, यहीं धरे रहे यार, गुटकवा कहूँ अब आए संझा हो गया यार, जो कोई समझता ना, तू एक गुटका खातिर छिनारी क्या परेशान चला है? फिर हमका वहीं बेसया सझवा की। हाँ, चला भाई, रास्ता में खाइ ले, चला, चला। गुटका ना आया, कहाँ जाने कहाँ गिरा है यार रास्ता में, या तो गुटका है था, चला आपन। चला। आपन जुगाड़ हो गया सारा। गुटका साला लेहे रहा था, अनहर खियावत नहीं हमका। ए, चला। चला। अरे रुक यार, तनिक पियास लागी है, पानी पी ली। अब गबन आए भाई, तो तन के दूर पी ले, पी ले, मंगा के पी ले। अरे मलकिन, ए मलकिन, तनिक अब तो गला सूख गया है, आवा। तनिक पानी वानी पिया जा। ठीक है, बैठा देत है पानी। जा पानी लेता हुआ। तै ठंडा पानी लाऊ आरो का, अच्छा? हाँ। फ्रिज के पानी मंगाए ही। बैठ जा। चला बैठ जा। पियावत ही। डंडवा छोड़ दे। प्यास लागी है ना? हैं? नाहीं, हमरे पियास ना लगा, तू पी ले, तोहर ज्यादा पियासा है। हम तो पानी पीबे करब। पी ले। जा, हमका पानी आवत है, पानी देब ना तोका हम मगर। बैठ जा, बैठ जा, थोड़ा 1 कुंटल उठाए यहाँ, 50 किलो पाए। अरे, सब उठवाए दे हम यहीं से। जा। आपन बासन होता। अरे नाही आपन। बासन में कैसे पीबे? देखत क्या है मैं? नाही आपन। लेवा ऊपर से पी नहीं, लेता। नहीं, नहीं, नहीं। ऊपर से पी ले। रहा दे, पानी पिए। अच्छा, ले आओ बर्तन में। हम पुजारी नहीं ते पानी है हमारे बर्तन में। ठंडा है, हाँ हो, आरो का है। ले पीबे? नाही। हम आइन पी लेता हूँ। चला। चला, आवा, चली। चला। आरो पानी मंगाए रहे, पिया नहीं जा। हमार तो पियास मिट चला, अगवा पी लेबे ना, लेहे रहा। हाँ? अगवा पी लेबे जब पियास लागे तो। तो कहाँ अगवा चला जाता है तू? ये डंडा से का डंडा मारम ना तोका। अरे, रस्तवा बदल गया तब तो। आगे हमका चले चाहे तो आगे तुहन चटान चला जाता है। चला। यार, गड़िया तो नहीं है एकदम। रुका यार। तू सबके आटा हो? यह गड़िया देखत है यार, कहाँ? का करे गड़िया देखत है? गड़िया बेचबे का भाई? पहले ही बताओ, तू सब के आटा यार? भिखारी हमका लागत आ सकल ओकल से। हाँ, भिखारी नहीं। एहमू रावत, एहमू रावत बात करी तो की। गड़िया बिकाऊ होई, बताओ यार भाई। गड़िया तो पसंद आई। ये पहले बताओ, इतना बड़ा डंडा लइके काहे खड़ा है? डंडा ले ही मजबूरी है, देखा था हमरे साथ किया ना रहा। अच्छा। चला यार। वो तो चलता ही, रुक जा ना, काम का बात करता ही। चला यार, नहीं संझा हो जात यह, का कहा थी? तो तोहका कैसे मालूम वो संझा हो जात क्या है? अरे, अबे हुआं टहरत रहे त हमरे गोड़वा में जरत रहा न, अब का कहा, जरता ही ना बाटे, अब हल्का हल्का ठंडा लागे लाग गोड़वा में। अच्छा, कहता है, रुक जा तनिक देरी, गाड़ी खरीद, गाड़ी की बात करता ही, गाड़ी मिल जाए तो दोनों जने गाड़ी से चले हो। चला, ले, अच्छा? देखा, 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 तुम देखा। हाँ, रुक जा। देखा। गाड़ी का मिले, बेचा कहाँ? उनका बुलावा तई, हेमू राम हो। तई आवा, तई उनका बुलावा, देखात उखात ना का? नहीं यार, हमका ना देखात यार। ई बतावा हो, जब उनका देखात ना तो कैसे कहत है संझा हो अरे अंदाज बतावत है, अपने पैर से अंदाज लगा ले। हम असल में का कहत, पैरवा से अंदाज लगा ली, जब दिनम घाम रहा था तो गोड़वा वोड़वा जरत रहा था ना, तो जना जात के हो गया। इतना एक्सपीरियंस हो गया है। यार, तू सब बड़ा एक्सपीरियंस है यार, लागत है तो एका का करबा, बेचबे? तू सब पागल हो गला है का यार? भिखारी हो, गाड़ी खरीद लेबा यार। अरे तो दाम बतावा, भिखारी जिन समझा। यार, तू सब कैसे मनई यहाँ? अबे तो मांगे निकरा ही, अबे का जनी के घर मांगब, ओकरे बाद दिखाई के हम कबे तो सही में लाग लेबे। अल्लाह ना ले। अरे, आजकल के भिखारी बड़ा यार तगड़ा लागत है, ये अरे, तू बतावा। एकर दाम बतावा, अगर बेचत हो तो बोला। बड़ा तगड़ा भिखारी याद है, तो माने करे एकदम। तो फिर का जानता है, ऐसे हल्के में लेता है का? आजकल बड़ा तगड़ा भिखारी है, कोनो मनई ना दिखाता है यार कि इनका दिखाई कैसे कैसे आजकल भिखारी चलता है। हल्के में मिल जाए। ये बतावा। रेटवा वेटवा तय होता है कि नहीं? हाँ, रेटवा तय होता है। देखा ना, संझा हो गया, हम चलते हैं, तू आवा तय कैसे? वो तो जाता है, वो कहता है, वो तो हम जाते हैं। अरे हम अड्डवा पे चलते हैं। हाँ? अड्डवा पे चलते हैं, आवा धीरे धीरे तू। अरे अनहरी राम भाई, लड़ भिड़ जाबे कहूँ तो उससे तो हम परेशान हो गया ही एकदम से। चला देखा। हम या कहत है अब देखा लई ली मोटरसाइकिल बिकत गया तो मोटरसाइकिल घूम रहा था तो नहीं समझता। तू सब लई ले जाबे। और का, टाइम वेस्ट जिन करा, हमका सब बहुत काम है। बोला, हाँ या ना? बहुत काम है, कतो जात रहे, लेकिन तुझसे से मिल के मन करता है कि हम जाई ना, पहले तुझसे बात कर ली। हाँ। बतावा, एका कितने तक लई लेबे? एका बताओ बे, दमो तो बताओ बे आपन। अरे तू सब भिखारी है तो तू सब बतावा कितने में लेबे? अरे यार, तोहार सौदा या तोहार चीज या, तू बताओगे तो वही हिसाबे बतावा जाए। हमरे हिसाब से 1.5 लाख दे दे। 1.5 लाख के गाड़ी कितना मांगत है? 1.5 लाख यार। 1.5 लाख नहीं यार, पागल है का सर? हैं? पागल है का? 1 लाख का कहत हो, का भाई, इनका मारबो करब, करे सही बात करें। हैं? 1 लाख के ले ले। 1 लाख हो रहा है। 1 लाख का देत हो त बोला, हार्ड कैश देई। बस यार, यहाँ सही सही यार ले ली है का यार, तगड़ा भिखारी लागत है, हम तो कहे वैसे बताई, देखा भाग गई है। 1 लाख का हम हार्ड कैश तोका दे, जा। 1 लाख रुपये तो देखे हा कि नहीं यार? देखे, जितना देखे ही, अब तू ना देखे हो भाई, ये गड़िया जौन चढ़ा है, फोर व्हीलर खड़ी है। तू सब यार बात करे के ना है, तो घरे हमरे फोर व्हीलर खड़ी है। अरे यार, कहाँ बा तोहार सबके घरा? घरा हमारे सबका है यहाँ से 10 किलोमीटर आगे। यहाँ 10 किलोमीटर? हाँ। एक काम करा जाने, एक एक कितना देबा, सही से बतावा। सही बतावा, कितना लेबे? 1 लाख हम चढ़ाई देही, अब तोहार मर्जी। चला फिर, जा, सही हम 1 लाख 20 हजार दे जा। अरे यार, 1 लाख दे। अरे यार, बता दे, 80 हजार दे दे भाई, वो आधा दिमाग क्रैक है। अब बोला। जितना कहा थे दे दे कि ना, हम चली। नहीं जा। ना दे दे। अब तोका कहा था 1 लाख 10 हजार और बढ़ा दे, चला। ले, अच्छा, गाड़ी तोहरे नाम हो गई, ले आओ पैसा। पैसा दे। पैसा लाओ, दे। पहले कागज उगज दे। कागज सब गाड़ी में है। गाड़ी में है? हाँ, लाओ पैसा दे। हाँ, तो पैसा दीन जाता है ना। दे पैसा दे, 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 हम कुछ अरे, काम है। पैसवा हार्ड कैश जिन देना है, गूगल पे मार दे, का कहा थे? गूगल पे मार देंगे। मार दे फोन पे। यार, आजकल भिखारी यार गूगल पे चलावत है का यार? हमरे पास यार मोबाइल ना बा यार, मोबाइल बेच दे। तो फिर ऐसा है, थोड़ा भीख मांग ले, यहीं सेटअप रहा। वहीं गड़िया खड़ी कराए दे, कह दे, "अबहिन लौटत है।" हाँ, 10 मिनट का टाइम दे, ओकरे बाद जा। हाँ। तो ओकर गिना तैयार। जा, ठीक है, हम आवत है, कुछ काम है हमको थोड़ा। ठीक है, यहीं मिला फिर। हाँ, हाँ, यहीं मिला। बताए दे, यहीं मिली है। जा, लूट वूट के आया। चलो, ठीक है, हाँ, वो तो हमारा सब तो काम आया। लेके क्या? क्या है? अरे के है? ये घर के मनइयन कहाँ गए हो? ये आई बोलावत है। अरे आवा निकला मलकिन। का जानी कहाँ से आई जाते ना, वो है मनइया। आवा। ये है तू सब। भिखारी, कुछ हो द्या। चला, जैसे कहा वैसे बोला। तू अंदर ही रहा दे, देखा देना। चला, बोला। चला, देखा ये मलकिन, आवा जल्दी करा। अरे यार, जल्दी बोलावा, चले के हवे पिक्चरियो देखा है। अरे अनहरा, तब पिक्चर कैसे, आहा त अनहर पिक्चर कैसे देखबे, हाँ? अरे, ओकर आवाजिया सुनब का कहत ही ना। हाँ, तो चलता ही मलकिन, ये कहा जा, जा, पैसा वैसा ले ली तब। ले ले। जानता है, लहाई ले, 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 जल्दी बोला। आटा लहाई ले, दाल लहाई ले, पैसा लहाई। अरे, मलकिन आ गई, ले आवा। जा। तो छुई ले। हाँ, अच्छा, एक काम का, कहा था ही, और कह देबू? तै के ठंडा पानी उनी पिया जाए। ठंडा पानी मैं ना पी पावत है, ठंडा पानी पिया दे, कुछ कथरी उथरी, उ तकिया उकिया ले, तब तू तै के आराम कर ले। आहे तकिया? तकिया उकिया कुछ ना हमरे यहाँ। अरे देखा कौनो तकिया तोरे नजर में आवत होई तो। अब तोका सबका इहो दे दिया, बोला रहू दे दे जगह। लेत आवा, ये तने और सेवा कर दे तू बस। जितना इतना दे दू, तनी के और दे दे। तनी पानी उनी दे दे, ठंडा पानी दे दे। पानी पियासा है। भाई, हमारे घर के मनई के आ जा, जा। हम का करब? जा, जल्दी ले, जा, झट से जल्दी लेत आवा, देर जिन करा, तब दे, तकिया दे दे, आराम कर ली रच के। पानी? हाँ, पानी लेता, तकिया लेता आवा। तकिया। अरे, पनियो नियो पी ला, जल्दी आवा, चला यार, देर होत है। हाँ, ठंडा पानी मंगाए। अब भाई, एक शो निकल जाए, फिर का कहा, 10 बजे वाला शो देखब का? अरे, तोका अन्हरी राम, तोका सुनाइन का है? हाँ, तो सुनाइन के है, सुनाइन में मजा है। हाँ, ताई पानी मंगाए है, पी ले। ले। ले आवा, ठंडा है, फ्रिज वाला या? बहुत ठंडा बा एकदम। हाँ हो, ठंडा है यार, पीबे? पी ले तू। ले, तू पी ले। पियासा है कि नहीं? अबे, हमरे पियासा ही ना लाग गया है। ये थूक दा। ले। लावा, एक घूंट पी लेते हैं। पी ले। अब जा, जा घरे ना, हमरे अम्मा आई बे मरिया हमका। तकिया न देबू? तकिया दे? तई सोई ले। तू सब लागत है हमका मरवावे लगा है। अरे मरवावे वाला ना, तई के सोई ली बस, जाई। ए, अनहरी, भाई यही माल ज्यादा। चला, चला यार, हम बनिया के पहले बेची तो। तई के आराम कर ली। अरे, ये तकिया है। और कौन तोका दे भाई? घरे तकिया दे दे भाई। ले, लेट जा। लेट जाई। कौन कहती लेट? अच्छा, लेट जाए, ओ मुर का गोड़वा का के मुर का। अरे चली। यार, हमका अबे पिक्चर देखे के हवे, हम सोब ना। चला, ले, हम ही लेट जाता ही। लेट जा। तू लेट जा, हम चलते हैं धीरे धीरे। अरे अनहर राम, तू कैसे चलबे? तोका कुछ दिखाता है? लड़ भिड़ जाबे तो कहा था चलता है, तो करिया सोच के ली। भाई लादी तब तोरे खोपड़िया तब समझ में आवत है। अरे हम एका लाद के लेके चलत है ना हुआँ अड्डवा पे। रह जाता है कि थक गा ही, आराम करता ही। एक काम कर, ऐसा है, चल उठाओ। चला, पकड़ा। रुक जा। पकड़ा, हमका रस्तवा बतौबे कौन चले के है, समझा हो गया, हमका देखातो और कम बा। एका ले, चौरा, दाल, आटा, सब लाद ले। हले, लाद नहीं है, केहू आ जाए तो फिर सब धरा पता लाग। इहन धइ ले भंडारवा में। धइ ले ऐसे। बस ऐसे लादा। ले आवा। ले मुड़वा धइ ले ऐसे ना। एक एमे दे। मुड़वा तोरे उठा देते हैं मुड़वा पे। अरे एमे दे पहले। एका लाद ली नहीं तो भाई के देखे तो चला। है तेरी की साला। कितना भरा था? चला। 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 पकड़बे हथवा, कौनी चली? चला, आवा। चला। चला, संझा भरे के जुगाड़ हो गया है। चला। करीब 1 कुंटल हो गया है। चल के आगे चौराहा बेच के चला, दारू सारू पिए। हाँ, पी खा ली जाए, नहीं भाई केहू आ जाए तो फिर लफड़ा हो जाए।